साथियों नमस्कार, इस समय हम लैंड कर रहे हैं एसीसी सीमेंट की दीवाल के सामने और हमारे बीच में दो छोटे छोटे हमारे हृदय प्रिय भतीजे हैं, अनय तिवारी जी और बबलू तिवारी जी। क्या कहना है आपका सर, डीजल पेट्रोल के बारे में आपका क्या कहना है, बताइए। भैया, हमारे गोंडा जिला में डीजल नाहीं मिलत। और पेट्रोल? और पेट्रोल नाहीं मिलत। और अनय तिवारी, तू बताओ भैया, आपका क्या कहना है सिलेंडर के बारे में? हमारे गोंडा जिला में सिलेंडर नाहीं मिलत। सिलेंडर नाहीं मिलत। ये सिलेंडर के चक्कर में नीक नीक मनई सिलेंडर होइ गए है। तो हमारा कहना है यह कि जिंदगी की राहों में रमजो गम के मेले हैं और डीजल पेट्रोल मिलत नाही, गाड़ी को ढकेले हैं और भीड़ है पेट्रोल पंप पे, फिर भी मनई रेले हैं और डीजल पेट्रोल मिलत नाही, गाड़ी को ढकेले। बाकी सिलेंडर नाही मिलत, अब वही दिन फिर आवत है। चलो रे डोली उठाओ कहार, पिया मिलन की रुत आई। अब ना सिलेंडर मिले, ना डीजल मिले। अब कुछ दिन मा जौन लगन बियाह है, सब दिन मा होए। साइकिल चलइबो, साइकिल। दुल्हा दुल्हन सब साइकिल से अइहैं जइहैं। हाँ, सब साइकिल से काम होए। अब ये कैमरा वैमरा मैन जौन है, ये बैठ लिया था लड़ाऊ बन के जौन फॉर्च्यूनर गाड़ी मा, ये सब साइकिल से लइके जइहैं बैग टांग के। हाँ, सब दादागिरी निकल आई।